कुछ ना होत बा, आए बाटे मांगे मिठाई उठाई। मांगे आए हैं, बुलाए रहे हैं? बहुत ज्यादा मुँह चलाए लागा है साहब। देखा, नौकर के सामने हमका डांटा जिन, बता देते नहीं, ठीक है ना? नहीं तो करबू का तू, हैं? करबू का? ज्यादा तू ट्यां ट्यां करबू ना, तो यहाँ से भेज देबे, चल। बात है बाबू, पड़कवा हम जानता है ना, जो घर है नहीं उनके सरकारी नौकरी वाले बेटवा, सथवा। साले जितना वो ले होंगे, उतना तू ले हुआ है। यही बिना कहत रहे के जा, जानत हुआ। साथे करू तब तो बरोबरी करे। मालिक, ए मालिक। का हो काका? कहत है मालिक, आज थोड़ा जल्दी जाबे। हाँ। आज दशहरा मेला या। अच्छा। बेटौना हमार मेला जाए। हाँ। मान ला त्योहार अटे, घरो रहा। चलो ठीक है, जा, चला जा, कोनो दिक्कत ना है ना। कहत है कुछ खर्चा पानी दे देते हैं, त्योहार एक दिन है। अच्छा। काहे बेटौना भाई जात तो मांगे ना मेला वाला देखे के। अब भाई तो बहुत ज्यादा लीन ना है ना हम काका, 150 रुपया हमरे लगे है, एका लइ ल्या। और ओकरे बाद जानता है, शाम कहीं चला आया। हाँ मालिक। शाम की आया जौन आटे, ओकरे बाद लइ जा मिठाई, जौन कुछ होए हम तोहका देब। ठीक है। हाँ। और पैसा हो जात तनिक तो। पैसवा और अबहीं यहाँ ना है, अब जाते कहूँ व्यवस्था करके लेके अउबे, निकलवाई के। अरे हम कहे मालिक दिहाड़िया में काट ले मालिक। अरे दिहाड़ी के बाद जाए दे का यार, हम अपनी तरफ से देत ही। ठीक है मालिक। हाँ, तो दिहाड़ी हम नहीं काटत ही, एक आध मेला देखे बिना अपने खुशी से देत ही। चलो ठीक है मालिक। ठीक है, जा। ठीक है। चला जल्दी दे दे 50 रुपये बेटवा का, 100 रुपये ले रहे, अब सामान सुमान ला ले, सब्जी उब्जी। कहत ही? का बा? गड़िया तू खोलत बाटे, काका कहाँ गए, ना देखात बाटे? काका तो गए ना आज जौन आटे। कहाँ? अरे टाइम से पहले उनका छुट्टी दे दीन है, हमसे कहन जौन आटे जाए के दशहरा मेला देखे। तू कैसे पूछ के छुट्टी दे दे? हाँ, घरे अब इतना काम पड़ा बाटे, उनका छुट्टी दे दे, मेला देखे जाए बिना। अरे तू काम काम रटे बाटू, उनहु आदमी है, उनहु शौक होत, समझती है कि नाहीं? हाँ तो आदमी है तो पैसा लेते हैं, ठीक बा, फ्री में ना काम कर देते हैं। अरे तो का दिक्कत है भाई, पैसा लेते हैं तो का और मेले नहीं देख सकते ना? 150 रुपये हम अपनी तरफ से दिन मेला दिखाई। 150 रुपयो दे दे, ओकरे बाद पहले भेजू दे, हाँ? ओबर ना कह दे, ठीक बा, कल आई के। अरे तो कौन जरूरत है ओबर करवाइन का? हम कहते जौन कपड़ो लत्तो धोए बा, घर कमो बा, साग सब्जी लाए बा, के लाए ओका? ओका उतना तू कह ना सकतू, हाँ? एक दिन कह ना सकतू? चली आ, यहाँ ट्यां ट्यां करे। बहुत ज्यादा बोलू ना, बता दे, बस संझक बुलाए है उनका, जाते लावे, मिठाई उठाई देबे, समझू? मिठाई उठाई देबे, हाँ? काहे के नहीं दे सकित? हैं? अरे हमरे बाबू के जमाना से वो यहाँ, समझत है कि नहीं? हाँ, तोरे बाबू के जमाना से बाटे तो एक आध बीघा लिख दे। अरे, हम जरूरत पड़े लिखिउ देब। लिखाओ तो का, देखित कैसे लिखावत है। हाँ, तो बोला ना ज्यादा, मूड ना खराब करा करा। काती बाबू, सब गौनक लौटो जाता मेला देखे, मुँह चला जाई सथवा। पैसवा कहाँ बा बेटवा? जा, जा बाबू, कुछ खाब ना, दूसरन के साथे देख लिए। अरे, तुम जाबे जान तो बिना पैसा ललचियाबे, मुँह लगबे सबके। कुछ ना बाबू, गौना के काज लौटे खवाएंगे का कुछ ना कुछ। बेटवा ना रहा पैसा ना जाए, समझा करा। ना बाबू, साल भर में कितना मेला आवत है, और हम घूमे जाब जरूर, बता देते हैं। बेटवा जाया, रुका रहा भाई, जाया, कतो जाए, हम व्यवस्था कैली तो। अब यह जौन आटे आई पता लाग, तू जा व्यवस्था करे, उबे न करे, तो गाँव के सब लौटे चला जाए, तो अकेल हम न जा पाऊ। अरे, कितना दूर रहा का, देखे ना आया का, चला जाया। हाँ। चलता मेलो देखे? हाँ, हाँ, चलबे, बाबू या जाता जाई। चल रे, हम तो 800 पाए, यही मेला दिखाई अब की। 800 रुपया? हाँ। हाँ, हमरे लगे तो 1 रुपया ना बाबे। ना मन बतला बेटवा भुंजा, 50 रुपया ले ले जा, देख लियो। हम इतना ना ले, इनके लगे 800 रुपया बा, हमका 800 चाहिए। अरे तो उनके बाप बड़वा रहा है, हम कौन बड़वा रही? यार देख। गरीब आदमी है। नहीं बाबू, हम ना लेब। सस्ते में काम चलाए ला बेटवा। कुछ ना, हम खिलौना लेबे, जौन आटे पता लाग, उ जात ओत लेबे। सुना पहले, गोलवा न लेबे, इतना गोला दगा जान ला, अब दिवाली ताई बचा रहा, बचावे क्या है कि फिर रोज दगाई के? हाँ, तो हम सब गोला वोला न दगउबे। अरे तो बेटवा उनके जोगे चलबे तू, उनके बाप बड़वार है, सरकारी नौकरी है उनके बाप के, उनका पैसा ढेर के कमात है। और हम कहाँ ढेर पैसा का, हम तो खेती में ही जुटा। हम तो मान ले एक पैकेट दे दे गोला, हमका ना दिक्कत है, वो 10 वाला दे दे भाई। नहीं बाबू, हम ना, हम छुरछुरियो लेबे, जौन आटे, हम फुसकी बम लेबे, हम 50 रुपये ना ले, 500 रुपये ले। चकरिया वाला अबकी 20 क होइ गया है। हाँ, वो ले, जौन टठिया में नचाई जात ना बे, बहुत मजा आवत है। हाँ। ई बिना बेटो तोका कहत रहे कि खेलना भाई, चला गया जान थोड़ा। दूसरे के देख के तो हम तो वो शौकिया बे तू। हमार ढेर पैसा लागत। हम ना जानी, हम लेबे, और तो और अबकी ले होए बे, हाँ। जौन गुब्बारा हवा ना उड़त है। हाँ, हाँ। हाँ, उ ले चाहे। हमार बात मान ला बेटवा, समझ जा, पैसा ना कहाँ दी? अरे काका देता तू 100 रुपया देम का होगा, फाटत रहत है। 50 रुपये देता है। अरे 100-200 और देते हैं। हाँ। इतने मट गया है, बता, 20 रुपये का होगा जी, चकरी आवत है, उनका 30 रुपये बचाइए होगा, का करिए? और चाटो फुलकी खाए के रहत है। 100 रुपया ये बा, और सामान लाओ, जलेबी उलेबी हम जाते लेता हूँ ना, तू अपन मेला जाके लाई ले बस हुआ। चला ठीक है, चल बे, आओ चल। चल। ठीक है? हाँ, टाइम ठीक। से लौट गया। ठीक है। पापड़ आपको जिंदा रहना है, तो हाथ में बन गया। ए बे। हाँ। हमसे यार एक जने सवाल पूछे रहेन यार, हम ओकर जवाब नहीं दे पाए। तू अगर दे देबे ना, तो तोका तीन पैकेट गोला हम फ्री में देबे। सही बात कहा था। हाँ यार। देख ले बात इस मुकड़ा जी न अपनी। यार दाम दे दी पैसा। नाही, नाही, तू पूछा, हम जो ना जब जीत जाब तबे लेब। साल भरे में कै महीना होत है? साल भर में 13 महीना होत है। बक बे, 12 होत है यार, तू यार। 12 ना हो, 13 होत, हम तोका बता सकी थी। बतावा। मोबाइल चलावत है? अच्छा बतावा, हर महीने रिचार्ज करावत है? हाँ, हाँ, कराई थे। रिचार्ज एक महीने कितने दिन होत है? 28 दिन। 28 दिन के होत है? हाँ। और जौन अटे 13 गुणे 28 करा, कितना होई? 364 दिन आवत ना? हाँ, 364 दिन। तो एक साल में कितना दिन होत है? 365। अरे हाँ बे। तो भवा ना, जौन अटे 13 महीने एक साल में। ये यार घपलाबाजी यार कब से होई यार? घपलाबाजी ना है भैया, हमका तीन पैकेट गोला चाही बस ना, हम कुछ ना जानी। हम तो मजाक करे रहे। ये देखा, ई कोनो मजाक करे के समय ना हो, बता देते, हमको तीन पैकेट गोला देना, हम लौट जाए। आओ चलते हैं यार, दे दे भाई। चला। मलकिन, ए मलकिन। का बा रामू काका? कहते मलकिन, मालिक बुलाए रहन संजोग मिठाई उठाई देख ना, वही बिना आए। अच्छा, मालिक बुलाए रहन, ई बिना तू चलो आया है, तोका पैसा दे रहन, उ खरीद ले होते। एक ना कह पाया कि मालिक हमका ना चाहिए, पैसा दे दे, बट ये तो बहुत बा। हमार बस चले ना तोका निकाल दी, मगर मालिक को वजह से तू बचा बाटे आइया। अरे मलकिन, गरीब आदमी है, कौन सा पेट पाले जा। जब पेट पाले बा तो काहे बिना पैसो लेत है? अरे मलकिन, जौन बेटौना घर है, वो तो खवावे पियावे पड़े। हाँ, तो कमो करे बिना बेटौना के लिए आया हुआ करा, तोरे से बुढ़ाई ना कोनो काम होत है? अरे मलकिन, अब हमहू जब हियाँ लागे तब जवान रहे। का होत है, हैं? कुछ ना होत बा, आए बाटे मांगे मिठाई उठाई। मांगे आए हैं, बोलाए रहे हैं? आज ज्यादा मुँह चलाए लागा है साहब। देखा, नौकर के सामने हमका डांटा जिन, बता देते नहीं, ठीक है ना? नहीं तो करबू का तू, हैं? करबू का? ज्यादा तू ट्यां ट्यां करबू ना, तो हियाँ से भेज देबे, चली जाबू नैहरे, बताई देते ही। मालिक, हमरा बिना जिन लड़ा दुनो परानी। ये पूरी संपत्ति तू हुआं से नहीं लेके आया ला। नहीं जाति सब होत बा, इहो जान ल्या। हाँ, तो नहीं जाति होती है, ते रही है। ये बाप समान है, समझती है कि नहीं? दिमाग खराब ले ले, नहीं लेके रहबो करा। मलकिन रिसिया जिन, हम चला जाते हैं। अरे तू रुका यार काका। No, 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 no. ले काका, या मिठाई, आ ई एक सेट कपड़ा या तोहरे खातिर लाए। कपड़ा रह गया होता। या। अरे सब सही है, जब भगवान देहे यहाँ तो देख चाही, गरीब के मदद करे से घटत नाय, बढ़बई करत है। ठीक है मालिक, सबको लेकिन एक बरोबर सोच ना होत मालिक। हाँ, यह चीजिया ना, जब आदमी आपन सोच बदल ले ना, तो जान ले पूरा संसार बदल जाए। छोट बड़ा क्यों ना हो, दिल जौन आटे एक बराबर सबके होत है, बस एक सोच यह है जौन छोट बड़ा। के जान कबो मालिक हमहू बड़वार बनाए दे, बेटौना पढ़त है ना। हाँ, बेटौना पढ़ावा, कबो नौकरी पाटा पाई, ये तो वो एक दिन होइए अमीर आदमी। चलो ठीक है मालिक, चलते हैं। हाँ, ठीक है काका, चला। यार, लइ जाए तिलियो तोड़ डाए बा। का बा बाबू, साइकिलिया में पंचर होइ गए? पंचर ना होइ गया, सब तिलिये हिलत बा। वो बताई बाबू, हवा कम रही, स्कूलवा से आवत रहे ना, दो तीन जगह ठोकराई गए। हवा ना भर पाऊ। कहाँ भरी बाबू, घाम लागत रहन, रुके ना है। अच्छा, ये बताओ, मेलवा करे का को लाया? बाबू हो, एतना पड़ाका लाई। ससुर के नाती, पड़ाका लाया, खाऊ भी ना कुछ लाए बाटू। नाहीं, हम वही खाए ले, केवल पड़ाके ले आए बाटे बस। साले, इतना पड़ाका, जब 50 रुपये तू पायन रहो दिन रहे, तो निशान पड़ाके ले लू। हाँ। साले नहीं के खाए हो तू, शरीर में लागत, हम लाए हो तू। तू तो कहा जावे जलेबी उलेबी लेके उबे। तो गा रहे, मिठाई लाए ही, ओकरे बाद एक सेट कपड़ा देन मालिक। बाबू, हमरे होइ जाए। अब देखे के पड़े, बूसा डाटे। चलो ठीक है, वो कहते बाबू पड़कवा हम जानते हैं ना, जो घर है नहीं उनके सरकारी नौकरी वाले बेटवा सथवा। साले जितना वो ले होंगे उतना, उतना तू ले हुआ है। ये भी ना कहत रहे अकेल जा, जानत हुआ। साथे करू तब तो बरोबरी करे। ना। तब वो जितना तू लेता उतना हमहू ले। बेइज्जती हमार कराया हो, नंगान हो गया उसी बेचारे से। नाहीं सुनबे तब। का सुनी? और रस्तों में जात रहे तो हमसे एक सवाल पूछे ना, मोका जवाब दे दे, कहें तोका फ्री में इतना पड़ाका दे। वो सब फ्री में मिला है, हम आप 50 रुपये खाए वही, 30 रुपये बचाए वही। चला ठीक है बेटवा, हम जान रहे, जानता तू अपने पैसों पूरा लेहा पड़कवा। ना, ये अब ओकर रखे ही साइकिल बनवा होता है सवेरे। हाँ बेटवा ठीक है, का सवेरे जाए स्कूल पहले बनवा लिहा का, ठीक है? हाँ ठीक है। हाँ, पढ़े में कमजोर जिन होया। नहीं तो का आगे चल के कोनो अधिकारी बने क्या है? हाँ, हाँ, ठीक है। कहाँ रखे मिठाइया बाबू? घर में बा, चला दी।